हाँ चचा, प्रणाम, प्रणाम। हाँ, मूर्तिया बैठ गल है। अरे, अच्छे से मूर्ति उर्ति आ गल, कौनो दिक्कत ना भल। नहीं, नहीं, मूर्ति उर्ति लाए में कोई दिक्कत ना भले। सब, हाँ, हाँ, सब सेट उट हो गलो। हाँ, स्टेज वगैरह सब सज गलो। बस यही पूजा पाठ के अब कार्यक्रम स्टार्ट करे के। आ जइहा, ठीक हो, चाची के लेके आ जइहा। हाँ, सब लोग के लगे हम फोन कर देतिला। हाँ, अरे निमंत्रण एकदम पूरा, पूरा सब परिवार के संगे अइहा। ठीक हो चचा, रखत ही, प्रणाम। ए छेदी भैया। हाँ। यार देखा, अगले साल त हमने के नाक एकदम पूरा कट गल लाल है। सरवा फर्स्ट पे, सबसे पहला नंबर पे उ अगमा लेके आल लाल है, भोगीपट्टी गलिया में के। अच्छा। बहुत तगड़ा कुल मूर्ति बैठे रहन मर्दे। अगले साल कुल तीन तल्ला गेट बना देला ने, यही से हमने कंपटीशन में हार गई है। हाँ, हाँ। और उधर अपने जौनपुर के उ एक सांसद वो कोनो भवन बनैला लेने उ गौशाला में। अच्छा। बहुत तगड़ा, बहुत हार्ड मूर्ति कुल लाल लेने मर्दे। लेकिन देखिए, अपने बनारस के मूर्ति एकदम तगड़ा एकदम रह के हो, एकदम बवाल मचा दे एक मर्दे। पूरा एकदम देश में एकदम मचा दे कि हमने से ज्यादा टैलेंटेड कौनो ना होइए। हाँ। डेकोरेशन करे में, सजावट। तो ठीक हो, बोला अगमा कुल हम ही बड़बड़ा दे, तो बड़ चूतियो उतियो हुए का बोला यार। का थक गली खुदा इतना सुबेरे सुबेरे दौड़त फोड़त। समोसा ना खैले? का रे ए छेदिया, समोसा खैले कि नहीं? खैली है सारे। तो काहे बोलत ना? समोसा खैली है ना, चोर है। जंगर चोर ना सरवा, अबे मेहरारू का अबे खोदे के चक्कर में चल जाई। जंगर रोज में चोरई न करी। हमारा छैयाट बाज एक नंबर के हो। पूजा कार्यक्रम आगे बढ़ावा और का। पंडित जी के फोन, पंडित जी के नंबर ले लुए? पंडित जी का फोन लगा पंडित जी के। अबे ला वाले पंडित जी का पूछ बाबा। बात कैले रहली एक बार और कर। लगा के फोन कर, फोन करके बाबा जी के कहाँ हुआ, देख फटफटैया के अपन लेके आवा, लूना लेके। कदे टाइम से चली आया एकदम। हाँ। हाँ। हेलो। आइए मर्दे, दक्षिणा लिए तो इहे का नहीं। पंडित जी ना उठेले, उनका लइका उठेले। तनी बात करावा अपने बाबू से। अरे हुआ पंडित जी। कौन पंडित जी हो? तेनकर बाप, अरे चूतिया हो ये बकचोद का। अरे बेलाव वाले अपन बाबा हुअन, बहुत मस्त बाबा हुअन, काम चलाऊ बाबा। आओ, ई तो वो नहीं के लइकवा बोलत था। अबे बतिया सारे यहाँ से। हेलो, ला तू बतियावा, हमरे ना सुनिया। हेलो, अरे बाबा जी, तई बाबा के भेज दा। हाँ, बजरिया में के बोले तिला। ठीक हो, ठीक हो, हाँ, तुरंत भेजा, पूजा पाठ करम, भगवान के आँख खोले के हो। हाँ, हाँ। ए, अरे, कुल तो हो गल है, ठीक हो। अब प्रसाद वगैरह सब बढ़िया बढ़िया आइटम हो। प्रोग्राम वोग्राम रखत हुआ, झांकी उकी रख दा। अरे नहीं, नहीं, ऑर्केस्ट्रा रख दा। ए, सरवा छैया टका सारे झांकी बोला के ऑर्केस्ट्रा मारवा बे। सारे ई सरवा अपने चक्कर में पड़ल हो। जा ऑर्केस्ट्रा बोला के सरवा पूजा पाठ में ऑर्केस्ट्रा चले कि झांकी चली? नहीं तो एक काम कर ले ने, ए ऑर्केस्ट्रा बोला। अच्छा ये बता, झकिया बोले बे पैसवा कहाँ से आई? अरे नहीं, नहीं, हम बतावत ही, बताई, डांस कंपटीशन। हाँ मर्दे, ई बात एकदम सही कहले से। पैसो निकल जाए। अबे यार, गजब। अबे, ई सरवा में पैदाइशी दलाल लगत रहले। हाँ सर भाई। हमें, हम कहा तनी ने, चोर ना, चोर ना। अबे यही अब काम देले से। ये देखा, तू ना देख। चोर यार, चोर ना हुए मर्दे, प्यार से कहा तो चोर हो, तो कर निहुरा के मारू दी, तब तो गुस्सा मत कर, प्यार से हंसल कर, ठीक है? तो सुन, ए, हम का कहत ला? देखिए, डांस कंपटीशन करी, जवन चंदा उतरी, हाँ। ओकर झांकी आ जाई। हाँ, अरे। और सप्तमी, अष्टमी के देखी, एकदम चौचक भगवान जी के और खिलखिला के डेकोरेशन करल जाए हमन ने। अरे, का का रखन जाए? सोचा थी, एक पंखा रख दे, एक साइकिल रख दे, एक और कोनो सामान रख दे। अरे, वो गुफर रख दा। का कहती? साइकिल? गुफर। बूफर? बूफर रखबे? होम थिएटर रख दे, एक हुआ होम थिएटर। घरे ननकी JBL से काम चले लेते, बूफर रखबे, ज्यादा पैसा बढ़ल हो। अरे रखबा तब ना कुन, बहुत भयंकर भयंकर डांसर है। एंट्री फीस कितना रही? हाँ? Entry fees? 501। 501? कितना रही रे? ना, ज्यादा बता देले। 1000 रुपया एक। ज्यादा बता देला ना, ये तब कौनो नहीं है कहीं। अरे साइकिल रख ले बुआ 10,000 का। 21 रुपया? हाँ। पंखा रख ले बुआ, ये सब रख ले बुआ। 21 रुपया ना? नहीं, 21 रुपया नहीं। 101। 151। चल ठीक है, 151। ठीक, 151 पे देखिए, हमने डन करल जाए। और फटाफट तनी पेपर वेपर छपवाए के कुल दिवाली ओरी लगवा देवल जाए, हाँ। तब ने साले कुल अइहें, ना तो वैसे कुल अइहें नहीं। और लालच देके सारा के टीवी के जगह बड़की टीवी, साइकिल के जगह सारा रेंजन साइकिल रही। हाँ, तब का। और बूफर के जगह सरवा JBL sound रही, 20,000 रुपया वाला, तब कुल अइहें। हाँ। और ओकरे बाद जब कुल जीतिहें, तब वही दे दे लेमन चूस। हाँ, सही बात। और का मर्दे, यहाँ से बड़का पैसा बढ़ गलो का दी दे? तब का? वैसे भी अब चला, देखिए, बढ़िया से तुम व्यवस्था करे के हो, लेकिन भैया, सप्तमी, अष्टमी, हाँ। ये दोनों दिन हमने के बहुत ज्यादा जरूरी बा। ये दिन भगवान एकदम खिलखिला के उनके चेहरा पे मुस्कुराहट रहा बहुत जरूरी बा। तबे हमने की इच्छा पूरा करिए। तब का? तोके दू ठे मेहरारू रहिए, हमें तीन ठे लइए, एकर एको नहीं। एको नहीं। हैं? ओकरे तीन ठे हैं तो हमना लेके ले लेब ना। ई दिमाग बेटवा सही, हम काली नहीं, पेपर दलाल हो। सही बा। हाँ, तो चल, तो कुल तो होइ गले, जनरेटर वेटरेटर सब होइ गले, डीजे, जनरेटर, झांकी और डांस कंपटीशन, और कुछ घटत हो? हैं? और कुछ घटत हो? नहीं, और का घटी? और कुछ ना घटत हो? ना, कुछ तो घटत हो। कवन चीज घटत हो, लीलू भैया? प्रसादी वरसादी। ई सब व्यवस्था हो गला। हो गला? व्यवस्था कर तब का बैठल हुआ, तब चलल जाए। अरे तनी आराम कर ली। नहीं, आराम मत करा, आराम करे वाला जमाना गल। जब भगवान आँख खोल दिए तब आराम करिया, अभी आँख बंद कइले हो ना, आवा चला चलल जाए। चला। चल आवा चलल जाए। चला। चलल जाए भैया, आवा चला मर्दवा चलल जाए, आगे काम धंधा करल जाए। तब का? हाँ, मूर्ति उर्ति, मूर्ति ते अपने जगह बैठ गलो, तनी हम लोग चला अपन मजूराना। मजूराना नहीं। मजदूराना। का रे, कमेटी का है जला? चल सारे, भिखारी सारे, चल। चल, चल, आओ। चला।